बहिनी लोगन, का होई गयल? आज बुढ़वा काहे नाई चिल्लाता बाय? नाही त बहिनी, भोरवै भोरवै उ चिल्लान चिल्लाए। अरे बप्पा रे बप्पा, सुतै के दुश्वार कई दिए। बहुत बढ़िया भयल कि आज बुढ़वा बोलत नाई बाय। ए बाबा, बाबा हो, उठा, चैया पी लिया, धरी खावा लिया, आ सुतले रहबा? आज काहे बोलत डोलत नाई बाटा? आज का होई गयल? आज मौन बरत लई लेहला का बाबा? बाबा, काहे आज बुढ़वा बोलत नाई बाटे? नहीं त बहिनी लोगन, रोज बुढ़वा टाँय टाँय बोलत रहल है। ये मोटकनवा एकदम चिल्लाए चिल्लाए टोला मोहल्ला के जनाए नवे। आज बुढ़वा बोलतै नाई बाय। आज बहिनी बनाए खाए झाड़ बटोर के तब जाए के बुढ़वा के जगावत बाटी, तबो नाई उठत बाय। अरे मोरे बापा रे बापा, ई तो बुढ़वा का संसुए हसुए आजु नाई चलत बाय। अरे मोरे दादा रे दादा, बुढ़वा मरी मुराई गल का यही ठंडिया पालवा में? अगर बहिनी बुढ़वा मरी गल होई त जानी ला भला बाय, यही ठंडी पाला में एकदम से हमें के जिंदगी नरक कइले रहल है, एकदम से जीव कचुआए डलले रहल है चिल्लाए चिल्लाए के। हाँ बहिनी लोगन, बूढ़ पुरनिया मनई जब खटिया पे झलुआ झुल्ले लागे त मरी जाए तबई नीक बाय। एकदम से घर दुआर गन्हवाए नौले रहल है बुढ़वा। लेकिन त बहिनी देखावा करही के परी, नहीं त गौवा गड़वा जवार के मनई का कहिए कि मोटकनवा का ससुर मरी गल, मोटकनवा रोहू भर के नाई भइली। अरे ए बूढ़ा, झिनकुआ का पप्पा हो, अरे इधरिया नहीं आवा, बड़ा गजब होई गयल। अरे मोरे दादा रे दादा, आज हमरे घरा गजब होई गयल। अरे बूढ़ा, चली आवा जल्दी से, तोहरे मांग के सेनहुर उजरी गयल। बढ़िया भयल बहिनी लोगन, नहीं त बुढ़ापा पल्ले जवन लाली ओठ लाली काजर लगाए के घूमती रहली है, चटक मटक बनी के एकदम लवंडी भइल रहली है। हाँ बहिनी लोगन। अरे ए ललकी दखिनाही, निकरि आवा घरा मन से कुल्हिन। अरे बहिरा आवा कुल्हिन, हई देखा बुढ़उआ आज हमार मरि गइने कुल्हिन, तनी निकरि आवा त तनी रोए दा कुल्हिन। सुनती है रे घुघुटहिया भतार काटी, रोहू भर के नाई बाटिन टोला मोहल्ला का भतार काटी। अरे निकर के आवा रे कुल्हिन, दुइये अक्षर रोए द्या। अरे मोरे बड़की जिज्जी, कैसी हो बुढ़ऊ मरि गइने? अबहिन त करिया टनमन रहने बुढ़ऊ, हंसी मजाक करत रहने हैं। भला रतिया में का होई गेल बुढ़ऊ के? आ को हो बड़की जिज्जी, रोवै के केहो जनावल हो? सब गाना गावै के जनावल, रोवै के तू जनावती हो। आ तोहरा ससुर मरल हन, रोए नाई पावती बाटू। आ बलावती हो दूसरे के रोवै खातिन, जैसे लगत है गाना गावै खातिन बलावती हो। कोहो भतार काटियो लोगन, तनी रोई देबू त का बनी बिगड़ी जाई, कवन पहाड़ टूटी जाई? भतार काटियो लोगन, रोए नाई पावती हो। हे बड़की जिज्जी, जेकरे नाई रोए आई, उ कैसे रोई? आ हमने त टोला मोहल्ला के मनई बाटी, हमने काहे रोई? ससुर तोहार बाटे, तोहरे असुआ नाई पसे जाती बा, त भला हमने काहे रोई? काहे भतार काटियो लोगन, हंसी मजाक ठिठोली करत के बड़ा नीक लगत रहल बुढ़ावा से। आ आज बुढ़ावा मर गए त रोहू भर के नाई हऊ भतार काटियो लोगन, तनी रोए नाई पावती हऊ। बुढ़ंचियो पता न कानी कहाँ मर के उछिन्न होई के ओर होई के चली गई। बलावत बाटी कब से, सुनती नाई बाय कि तनी आई के उहे रोए ओए, ओकर मरद भतार बाय बुढ़वा। अरे ए बूढ़ा, घरा में आगी लग गई हो, लंका में आगी लग गई, तोहार सोहाग उजर गई, तू कहाँ मर के जाती बाटू, नाई सुनती बाटू? अरे इधरिया नहीं आवा है, देखा बुढ़ऊ मरी मुराई गई ने। अरे मोरे बापा रे बापा, ऐसन मेहरारू मैं कहीं नाई देखे रहनू है कि अपने मरद के एको दाई खोज खबर नाई लेती बा बुढ़ंचिया। अरे ए बूढ़ा, का भइले भतार काटी? का एकदम से चिल्लाती बाटी? मालूम पड़ता कि हमारी मुराई गल बाय। हाँ, भतार काटी नहीं ते जब देखा तब चिल्लाती रही है। अरे हमारी अम्मा, कौने मुँहा से हम बताई हमारी अम्मा। अरे हमारी अम्मा हो, अरे जवने बाबा के हम सुती उठी चहिया पियावत रहनी, अरे मोरे अम्मा हो, अब उ हमार बाबा हमरे हथवा से चहिया न पीहैं। त का भइल, बुढ़वा के चाय पिए के नाई मन करत बाय, त भतार काटियो में रोए वाली कौन बात बाय? जब 12 बजे बुढ़वा के चाय बनाए के देती रहलू, त आज गुस्सा में बुढ़वा चहिया नाई पियत होई, त का भइल? नाई पी, नाई पी बुढ़वा, वैसे शुगर का मरीज वरीज बाटे। अरे हमारी अम्मा, उ बतिया नाई बा जवन तू समझती बाटू, अरे दादा हो दादा। तब कवन बतिया भतार काटी, साफ साफ बतैबी तबे न हम जानी पाइब। जवन हई ललकी टिकुलिया साट के घूमती बाटू ये बूढ़ा, अब एके उजारी के फेंक दा ये बूढ़ा। जानत बाटी भतार काटियो, हमारा सजब संवरब, लाली बिंदी और ठलाली लगाइब, तोरे आँखी में करकत बाय भतार काटियो। हम अपन टिकुलिया काहे उजारी देई? देखे के मन करे देखो, नहीं त अखिया फोड़ लिए। हाँ भतार काटियो, हो देख लिया हमार बिंदी उजरवावती है इनी। कैसे हम समझाई बूढ़ा, कैसे तू अपने करजवा पे ईंटवा पत्थर दुसवार काटियो, जैसे अपने ना कुछ करबू न धरबू, और वैसे हमहू के कुछ करे धरे नाई देबू। अरे मोर ललकी दखिनही, तोन्हेन समझावा यह बूढ़ा के बतिया। कैसे हम समझाई बूढ़ा के, कुछहू न समझिया में आवत बा हो मैया। अरे हमारी अम्मा, अब बाबा यह दुनिया में नाई रहि गईने हैं। उहा बड़की जिज्जी कब से समझावे के कोशिश करती बाटिनी हमारी अम्मा, बाबा आज हमन लोगन के छोड़ के चली गईने। को भतार काटियो लोगन, ई कवन मजाक करती बाटू? आ भतार काटियो लोगन, मजाक करती बाटू? हमरे राजा जी हमें छोड़ के जइबे नाई करिहैं बगैर हमें बताए। हमार राजा जी हमें बहुत मानेन। कोहू हमार बड़की जिज्जी, बुढ़ंचिया पगलाए उगलाई गई बा का? हटा कुलिन ता, हटा कुलिन, हमें अपने राजा जी से बोला बतियावे द्या। अब देखा हमार राजा जी हमार आवाजिया सुनते देखा कैसे टाँय टाँय बोलिहैं। भतार काटी नहीं ते जियतो मनई के मुआई देती बाटू। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, ए हमरे राजा जी, काहे आज तू बोलत नाई बाटा? नहीं त अपने बुढ़िया का आवाजिया सुनत टाँय टाँय बोले लगत रहला है। आज तोहरे का होई गयल? आय हो हमरे रजऊ, तुहे होई का गयल, केकर नजरिया लागल ये बुढ़ऊ, काहे तू नाई बोलत बाटा ये बुढ़ऊ? हाय रे मोरे मैया, मोरे बिंदिया टिकुलिया कजरा के कवन नजरवले भतरा काटी हो मैया। अब चुप्पे चुप्पे हमें कजुआ बदमवा समोसवा के खियाई ये बुढ़ऊ, काहे तू हमसे बताए बिना मरी गईला ये बुढ़ऊ? आजु हम केतना बिलुकी बिलुकी रोवत बाटी ये बुढ़ऊ, तू काहे मुसकिया मारत बाटा ये बुढ़ऊ? अरे हमारी अम्मा, अपने करेजवा पे पाथर राखा, अब जवन होनी रहले तवन होई गयल, अब का कही जाए हमारी अम्मा, मौत केहू के बस में नाई बाटे। अये बड़की जिज्जी, बसंती केहन फोन कइ दे, आवे चली आवे, आ झिनकुआ के पापा केहन अपने फोन कइ द्या, सबके नात रिश्तेदार केहन फोन कइ के बलाई ले हमार बड़की जिज्जी। कइ दिहे है ललकी दखिनही, कइ दिहे बाटी सबके केहन फोनमा, सब आवतै होई, का कही जाए। हाँ तो हमरे घर में बड़ा गजब होई गयल। अरे मोरे बाबा हो बाबा, काहे मोरे अम्मा के सथवा तू छोड़ के भागी गईला ये बुढ़ऊ? काहे मोरे अम्मा के अपने सथवा में नाई लइके गईला हो बुढ़ऊ? ए ललका बहिनी, बड़की जिज्जी रोवती है कि खुश होती बाटिन? मने बुढ़ऊ तो मरिए ही गईने, इनके घर का धाखी दरिन्ना, आ कहती बाटिन बूढ़ो के सथवा में लइके गयल होता। अरे मोरे बापा रे बापा, ई बड़की जिज्जी कवन रोवाई रोवती बाटिन? अरे हमरे राजा जी, तू हमें छोड़ के नाई जा सकता, तू हमें छोड़ के जाइए नाई सकता, तू हमें छोड़ के मरिए नाई सकता। अरे हमरे दादा हो दादा, कैसे तू मरी गईला? अरे मोरे दादा हो दादा, इहे मोटकनवा मोर भौजैया कुछ कैले होई मोरे दादा के, नहीं तो मोर दादा अबहिन मरे लायक नाई रहने, अबहिन मोरे दादा नाई मरल होते। इहे मोटकनवा कुछ कैले होई, खाना पानी नाई हमरे दादा के दिहे होई, या ठंडी में हमरे दादा के रजाई नाई ओढ़े के दिहे होई, ठंडाई के लगत बा हमार दादा चली बसने। अरे हमरे बच्चा बसंती, तोहार दादा छोड़ के हमनिन के पराई गईने बसंती। अरे हमार लाला हो, कैसे हमरे राजा जी हमें छोड़ के गईने, आ जात जात ही मुसकिया मारत गईने ये बसंती। देख रे तोर दादा कैसे मुस्कियात बाटे। अरे जैसे लागत बाटे कौनो हीरो चश्मा वश्मा लगाई के उ मुस्की मारत बाटे। ए मोटकनवा, अब देख रोए गाए कौनो फायदा नाई बा। अम्मा के समझावा, बसंती के समझावा। अब गाँव गाड़ा के बलाई, अब लई जाए के कार्यक्रम करी। ए कलुआ, जो पूरा गाँव भर के मनइन के जनाया बलाया, अब अब्बा दादा के लई जाए के तैयारी बनाई जाए। अरे मोरे बड़के पापा, दादा रहत रहने नीक नीक कहानी सुनावत रहने हैं, हमनन के चौराहे पे चाट समोसा लई जाए के खियावत रहने हैं। अरे हमरे दादा हो, अरे बाबा भुलाते नाई बाटे, ए बड़के पापा उनके न लई जा। ए कलुआ, मना के धीरज रख, हयन तो बाप हमारो, अब का करी, अब रोए गाए नाई काम चले वाला बा ने, नहीं तो सबही की नाई हमहू बैठ के रोई, हमरे दादा अगर जी जाते तो। अरे हमार बाबा उठी जाता, तू जी जाता, फिर देखता केतना सब तुहे खातिन बिलुकी बिलुकी रोवत बा। अरे मोरे बाबा हो। खान की बहिनिया बुढ़वा ठेलवा खातिन रोवत बाय। का करी बहिनी लोगन, अकठी दुनिया का दस्तूर बाय, देखावम के मारे रोही गावे के परी। नहीं ते अब बहिनी भला मनई कहिए है कि मोटकनवा का ससुर मर गए, मोटकनवा रोहू भर के नाई भइली। हाँ बहिनी लोगन, तबे रोई देत बाटी, आ नहीं त रोई तोई त नाई भला होए। ए ललकी दखिनाही भतार काटियो, हमार ससुर मरी गल तोहर लोगन नाई रोवलू है, तोहर लोगन का ससुर मरी त हमहू नाई रोइबे। ए अम्मा बसंती, मती रोवा लोगन, नहीं तोहरो लोगन का कपरा पिराए लागी, फिर का करबा लोगन? अब जेके जाए के रहल ते तो चली गयल। भतार काटी ले, हमें एको दाई नाई चुपियावत हइन। जब एन्हन का सास ससुर मरिहैं, केतना भतार काटी लोगन बिलुक बिलुक रोइहैं, लेकिन चुपियाइब नाई हमहू। हाँ बहिनी लोगन, ई तो अंगवार बा, एक दिन जैसे करिहैं वैसे हमहू करबे। आइल बाटिन जुटी जुटी भतार काटियो खाली तमाशा लगावे। ए हमार मोटकनवा, चुप रह, चुप रह, मती रो। ए अम्मा, तहू न रो, बसंतिया तहू न रो। अब जवन होनी रहल तवन त होई गयल। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, हमारे इसी चैनल पर आप सभी लोग बने रहिए। हम मस्त मस्त कार्टून कॉमेडी आप लोग को दिखाएंगे और हमारी मस्त मस्त कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।